खाना खाए के वहीं जैसे उठे, वैसे खींच खींच लौंडा के दो तीन तमाचा मारे। काहे से ग रहा लौंडा ना नियौरे एक हफ्ता पहले। और हुआं से ओका एक ठो कपड़ा मिला, पैंट और शर्ट बढ़िया। हम कहे, "का बे, ये तरह कपड़ा काहे लेहे इतना बड़ा?" कहेस कि हम लेत नहीं रहे, नानी खरीद दी जबरदस्ती। हम कहे, "काहे?" कहीं कि कहत रही कि 3 साल बाद तक पहिरबे, तू बढ़बे, कपड़ा थोड़ो बढ़े। फिर दुई तमाचा मारे। हम कहा, "साले, अपने नाप के काहे नहीं लेहा? कपड़ा जौन है, हमेशा अपने नाप के लेके चाही।" एके भुक्तभोगी हम होइ चुका ही। अब सोचा, अगर तू ई सोच के कपड़ा ले लिया कि तनिक बड़ा ले लिहे आज, अब एका 3 साल बाद हमरे सेट होए। अब सोचा, 3 साल बाद ना तो तू एके आज मजा ले पउब्या, ना 3 साल बाद ले पउब्या। कहेस, "काहे?" हम कहा, "अबहीं तो तू एका पहिरब्या, तो लागे कि तू अपने बाप के पहिरे अहा। हाँ? तू अपन नहीं पहिने अहा, अपने बाप के कपड़ा पहिने अहा, इतना झोल झाल, इतना बड़ा तोहरे होत नहीं है, तोहार कपड़ा लागत नहीं है, केहू के सामने पहिर के जाब्या, तबो बेइज्जती। और 3 साल बाद तू एका पहिरब्या, तब तक ई पुरान हुई गए रहे, या फिर कतौ से एका मूस काट दे रही हैं, या फिर ई छोट हुई गए रहे, तो न तू एके मजा आज ले पाया, न तो तू एके मजा 3 साल बाद ले पउब्या। कपड़ा हमेशा अपने नाप के खरीदे के चाही। जौन गदेले पहिरें, जौन मनई पहिरें, बहुत लंबी सोच हर जगह ठीक नहीं होता है। और गार्जियनो कुछ ए तरह होत ही, उन्हों सब ये अपने गदेले कपड़ा खरीदत ही, तो ये कह देत ही कि बेटवा हो, हर चीज बड़ी ल्या। एक दाईं बप्पा हमरे इतनी बड़ी चप्पल हमका खरीदेन, हम कहे, "का हम न ले?" कहे, "नहीं, ले ल्या।" हम कहे, "ये हमरे देखा बड़ी है।" कहेन, "तो का भले नहीं लेते, तोहार गोड़वा बाढ़े, चप्पलिया ना बाढ़े।" अब ओका चप्पल हम जहाँ पहन के जाई, तहाँ मनई हमका ऐसे चितवे, सब इहे जाने कि अपने बाप चप्पल ही पहिर के आए बा। और सही जाने, केहू गलत थोड़ो जाने। अब इतनी चप्पल बतावा, 3 अंगुल बड़ी है, मनई इहे जनबे करे। गोड़ बाढ़ा तो हमार, लेकिन तब तक बाढ़ा जब वो चप्पल टूट गए रही। ओकरे बाद दो तीन चप्पल और टूट गए रही पहनत पहनत, तब गोड़ बाढ़ा हमार। तो ओके मजा न तब ले पाए, ना अब ले पाए। तो यही तरह कपड़ो, कौनो भी चीज खरीदा, तो ओका अपने नाप के खरीदा। जौन मजा ओके तुरंत ल्या, 3 साल, 4 साल बाद जौन है, ई सोच के कपड़ा ओढ़ना लीन नहीं जाता है। और तुहूँ सब क्यों अपने लड़कन के कपड़ा खरीदा करा, तो बड़ा और छोट नहीं, जौन एकदम सेट होत रहा है, उहे खरीदे। अब का जरूरत है 3 साल बाद तक पहिरे के? 3 साल बाद दूसर ना खरीदबे? हाँ, उहे पहिरी है हम। गजब गजब के मनई यहाँ यार, ये दुनिया में।